ए पतोहिया, पतोहिया, का जनी कहाँ गई? का चिल्लात हो? अरे रचके तेल लेत हऊ तू, बार धोए है, रचके तेलवा धइके दबाई देतू, बान झार देतू बरवा हमार। तेल नाई बाटे, पेरउबू तब रहे तेल, कहाँ से आए तेल? तेल नाई ब्या? नाही। तोहे बदे अमरा क बा, गुल रोगन क बा, अउ हमें बदे नाई ब्या? नाही, तोहे बिना तेल नाई बे। हम कड़ू क तेल नाई लगाई, तोहरे तेल लगाई थे, जा लेके आवा। तेल नाई बे कहत है तो कह दे, समझ में आवत ना क्या? समझ में नाई आवत। ऐसे तो हूँ के तोहार पतोही करी। हमार पतोहिए जब करिही त करिही, काहे करिही? अच्छे। हम पतोहियन के कब्जे में रखे रहब, कब्जे में रखे रही। हमहू तोहार कब्जे में रखे रहे, हमहू। जवन आज झटका ये सिखवत हूँ का? हमरे पतोहियन के, हमार पतोहिए ऐसे रहा। देखत है, सिखाउब ना। सिखाउब ना। देखत है। हाँ, देखत है। तेल मांगत हई। तेल बा, रुका लइके आई। हाँ, ना तोहू ले आवा। कहाँ बा तेल के थाके? ई पतोहू कह दे कड़ुक तेल लगावई, अपन पेराय ले। कड़ुक ना लगाउब हम। तेल ना देवे के बा, जानत नहीं। और रख लियावा। उ तोहे बिन मंगाए है, ये अपन वाला तेल महकउआ लगाबू, काहे नहीं बुढ़ाई दे इन्हें तेल चाहे। ना, हमार चुरन लगी, ले जावा बिटिया जा। हे अम्मा हो, रच के दई दे ना, का भत बुढ़ापा है, रचिक तेल लगाए से ना कम नाही, तेल नाही देवे के बा, कह दे, तोहई तो कह दे, जा घरे में चुपचाप बैठे। देखे रहू बिटिया, ऐसा ये नहीं करू, दाई के परैया माई के धरा रहे जाऊ। धरा रहे, ये सब देखा भी जियत रहा। तेल लगाई, वैसे बांध ले तू, काहे ना भाई, धोए हऊ तो बनाई ना जाए, बांध के देखाई। ले आओ ना तो। ले आओ। लियाइन तनकर गोड़ारी तोरब। अरे चले, तब तो ओन्हना तोरी ही तोहार। जैसे कहत हऊ ना। लियावा हम बांध दे, तोसे ना बन्हात त। सीखे रही ही ओन्हन। सीखे रही। हाँ, चले। तेल लगाई ही। बुढ़ाई दे इनका एक झगू तेल चाहे। तेल चाहे। हमें तेल पेराई के देत हईन। कड़ू क लगाऊ। ए गुलो रोगन का लगाओ। बेटा, ए हमार कमाई कमाई देत हैं, गुलो रोगन का लगावई, आंवरा का लगावई, और हमें कड़ू का पेराई के देत हैं। बतावल, दादी रच के तेल मांगिन त हरक दिहिन अम्मा हमार। अब ऐसे अच्छा लागत है, घरे में बूढ़ पुरनिया ऐसे बिना तेले के रहैं, उनकर तारू पटपटाई ऐसे बेचारा का। हे अम्मा, हे दादी अम्मा। हाँ। आवा, बैठ। का न तो हु, पतोहिया से तेल मांगे रहे, नाय दिहे, सु कहे से। अरे दादी, तू हमें पतोहू कहा, चाहे नतोहू कहा, अब रच के तेले बिना, तेल जानत हू दादी रहा, लेकिन हरक दिहिन अरे बूढ़ा ना। पतोहिया बड़ी खराब बाटइ। जानू, तेल मांगा नाय दिहे सी। अब का करी, हे देखा न तो साया फाट बा, सुई मांगा नाय दिहे से, या आलपीन लगाई के पहिरे बाटिया। हे दुलहिन। ए, आलपीन लगाई के यहाँ आओ। ए बिटिया, इधर आओ। सुना, ऐसे देखत जाऊ ना, ओनहु के साथे ऐसे कर। अरे का भा पूछत है? दादी रच के तेल मांगिन है, त अम्मा अपन हरक दिहिन कि जिन द। आखिर ई देख तेल इतना रहा न, कहत हइन कह दे नाई बा। ई कुल अच्छा लागत घरे में? का कहू, अम्मा मना कइ दिहिन। तब? हले अरे न पकड़। तोहू कहत हइन कड़ू के तेल लगावा। अब बतावा, हमें कबहू कड़ू के तेल लगाए है? आंवरा के और गुलरोगन के इहे कुल लगावत रहे है। हाँ। हाँ, इहे कुल लगावत रहे। और वो कड़ू के तेल पेराई के लियाई है, पेराई के लियाई है, कर, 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 ऐसे ही किहू इनके साथ। नहीं, हम दबाई देते ही छोटका। इनके साथ जा तू सबे संझक जावा कर, चोरी से मच्छरदानी में लियाई के दादी गोड़ ओड़ तू सब दुनो जनी दबाई देवा कर ना, जब अम्मा सोई जाए तब। कोनो बात होए, हमें से एक बताई देवा कर। हाँ बिटिया, बताई देबै, लेकिन इहे देखू पतोहू, जैसे ही हमरे साथे करत है, वैसे ही इनके साथे की उ त होबै करे दादी। जे जैसे करे वैसे ही भरे ना। हाँ, दाई के परैया माई के धरा रहे। तब का? अब इहे देख ला, हमहू सबे अगर वैसे बुढ़ाई जही, छोरब हाथे से तेल ओल, कैसन लागे? हाँ। तब तो ना नेवर लागे। ए का? जा, जा, आवत हईन। ठीक बा। अरे, कहाँ तेल लेके भागी जाता है? तेलवा के कह रहा लेके आवे के? तोहार भाई बाप दे रहन का? हमार बेटवा लियाए रहा ना? लियाई हैं इनका तेल लगावे, गोहबरे बोर दिहिन। उनकर बेटवा लियाई रहा। हमार थोरऊ रहेन केउ। इनकर बेटवा लियाई रहेन है, हमार थोरऊ बेटवा लियाई रहा। आइन झरझराई के छोड़ लिहिन है। देखत हऊ दादी, अब का कही? अब हाँ उनकरे खिलाफ चली बोली, त हमहू सबे तो नहीं भीतरे आई है। हाँ, भले। बिया कह दे ही, अब तोहार बूढ़ पुरनिया हऊ, तोहार चले। हाँ, भले बाटू बिटिया, एक काम किहू है, तू बुढ़ाई जाए, इनकर इतना अगत किहू, इतना अगत किहू, करे कि नाई किहू, जैसे ही हमार करत हईन। उ तो करबई करब, यहीं रहबू दादी तो हम हाँ, देखब। यहीं रहब बिटिया, देखब। हमार तीनों नतोहू अच्छी बाटिन, आपन दबइहीं, कहीं। हमार सब एक बस चलई दादी, तोहें एकदम आँखी पे लेहे रही। तब? लेकिन का करबू, हरकत हिन जानू। हाँ। कहत हिन कि बूढ़ा के सेवा पानी करे के जरूरत नाई ने। हाँ, तब वही सीखे रहत जे तोहू सबे, जब बूढ़ा के नाई करे बा त बूढ़ा कैसे तोहार सेवा करी? अजिया सासू के हरकत रहू तो कैसे तोहार करी? एक जनी रही ने, सासू के कोहा अवासे रही। जानू, सासू के कोहा अवासे रही, कोहा में ले जाए, दे दे, तो नाती आई, नतिया कहे, "हे दादी, कोहवा पटक दे।" वो पटक दिहिन, फूट गया। कहे, "अरे भैया, खनवा के थाम ले, ई अथवा तो फूट गया कोहवा।" कहे कि, "अरे पटक दू, फूट गया, आ इहे धई दे तू हमरे माई बदे।" हाँ। सही कहू। हाँ, माई बदे, उ लड़िकवा कहे से, माई बदे धई दिहे तू, हम माई बदे धरे अब रहे। हमरे सबके लड़के बच्चा होइहीं, अम्मा इहे सीखिहीं ना। हाँ, तब ऐसे तुहूँ सबे बिटिया सीखे रहू, उनके साथे ऐसे किहो। अब का कही, ठीक बा दादी, तू बैठे, हम खाना ले आई। हाँ। दुई कौर खाए ला। जा बिटिया, ले आवा, दुई कौर खाए ले। ठीक बा। नहाए है, वहीं कहीं आवत है। खाबू? ए, भुखाई गई हो, बड़े जल्दी भुखा जात हो। भुखाई गई है। उहे लेत आवत हऊ, परोस के दे देत ला, ला, खा। ले, ये सुखे रोटी लियाऊ है। तब का खाबू भाई, केहू खाए ना, हमार परिवार एको न तीनों पतोह, न बेटवा, न नात, तोहई के भूख लग गई, लूट लगी बे बुढ़ाई जाए। अरे। बैठे बैठे इतना खाबू। देखे रहो। न एको काम धंधा करे के, न कुछ, एक पौआ तेल धरवाए लू हमार मूड़े पे। सुना पहिले, नतोहिए हमार कुल देखत हैं। जना तोहरे पतोह हईन, हमरे पतोह बिगड़ाए दे हऊ मीठ मीठ बोल के तीनों। हमार पतोह नाहीं है, तोहार पतोह हईन, हाँ। तीनों पतोह हमरे फुसलाए दे हऊ, लागत है। अँखिया से देखत हैं। देखत हैं तो देखावा ना। हाँ। चुपचाप खा जौन में पाए हऊ। अरे हम ना। ज्यादा बोलो जिन। लेके जा। तो जिन खा। लेके जा, सुखई रोटी लियाइन। खाए खोए तो वही खाबो ना, जिन खाओ। इतना हमार लियावत रहिन इतना कटोरी में भाजी। जवानी रहत रहा, बड़ा, फुलौरी, कचौड़ी, पूड़ी कुल हम बनाई बनाई खाए खियाए। आज आइन सुखई रोटी है। जवानी में खाए होबो तो खाए होबो, जवानी में करतउ रहू कूद कूद। 52 बीघा बोए रहू, अधिया टिकोर करत रहू, भरसाए बूझत रहू, अब का करत रहू? देखब हम, हमारी किनाई होई जाबू ना, तो कूद कूद करवाउब हम। करवाई। यहीं रहब, जियत रहब, हमें मरब न। वही नतोहिए तोहार देख न करवावे तो कहूँ। हाँ, न उतना बनाए है, तू का बनाए रहू? तू तो खाली बेचू खाऊ बस। का बनाए धरे रहू हमें? घर में हम बनाए, दुआर हम बनाए, हवा कॉलोनी हम बनवत हई, कुल बनवत हई, कहत हई, बनाए ना आई, भाई तोहार भरा ना आई। तो तू खाबू कि नहीं? नहीं, ना खाब। हम ना खाब, लेके जा। ना खाबू, जिन खाइयो। सुखई रोटी लेके आई हैं। आतुर भई बाटी, आतुर भई है सुखई रोटी खाए बदे। जा वहर हम बनाई लेब, खाई लेब। और तोहे मजा देखाइहीं नतोहिए। का अम्मा? का नतोहू? अरे। जना आई गयो, गोड़वा सोड़वा बहुत पिरात नतोहू। दबाई देत ही दादी। ए नतोहू, खाना देहे रहिन ना, सुखई रोटी। जना, हे नतोहिया ले आई है दाल, भात, भाजी, कुल छोला वोला बनाए रहे, कुल देहे से त खाए है। चोराई के हम ले आए रहे देहे तब। तोहे कहे रहे ना दई दिहू, रोज ऐसे दई देवा करा। जानत हू ना अम्मा का ना आदत। दे जाबू ना तू मारी ना आए नतोहू। चिंता जिन करा दादी, ऐसे हम सब तोहे मरई ना देबे। मारी ना आए, हमें इतना सतावत हैं। उहे तो, ऐसे देखे रहो छोटकी, तहूँ देखे रहो, ऐसे बिहान हमहू सबे करब। बूढ़ा के संग करा जाए ना, तब मजा नहीं करे के ना, उनका खाली एहसास दिलावे के बा। दादी हो, अब हाँ हम सबे कुछ बोली ज्यादा, तब हम ऐसे एक अलगाई देही, है कि नाई? और हमार से एक मनसेधू सुनते ही नाई हन, वो सब का जाने घरे का होत आटई। उन्हीं से एक तो बताए हैं कि दादी काजू बादाम टॉनिक देत ही, कहिए दिहिन तोहे काजू बादाम? कहियो नाई बहिनी, सुखई रोटी बतावा परोस देत। आज तोहे झूरे रोटी दिहिन है, जब तक तोहे हम सब खियाए नाई ले, हम सबे खाए नाई, बहुत बुरा लाग हमें। खाऊ तो नाई बिटिया, खिलियाऊ हो ना तो सब बेचारा हुए लेके आए दे। कौनो बात नाई, छोटकी दई दे, अच्छा करे ना, भगवान खुद पुण्य कमानू है बिटिया, तू पुण्य कमानू है ना तो हूँ। अम्मा के एक काम करे जे, चोरी चोरी लिया दे दे करे। हाँ, अच्छा बिटिया, रहे तो। न खियाबू न त मरि जाब ओकरे हाथे रहब, त तोहई सभी चोरी चोरी लिया नाही, काहे न देबै, हम सब त देबै करबै। नाही ना तो लेकिन इहे अम्मा का आदत अच्छी नाही लगतई। बतावल, अगर अम्मा के झूरे रोटी दे देब हम सबे त खइहीं? खइहीं। वही तो ना मौसू के दे दी क्या निकाल के झूरे रोटी? नाही, ऐसे ही करत जाऊ, जैसे हमें देत हई न तोहू, वैसे ही करत जाऊ। दाई के परैया माई के धई दिहू। इन्हें ऐसे ही देबू तबै ठीक होई। अगर रोटी दे दे, खाए उतरे रोटी। हाँ, उतरे रोटी। दाल साल रहत सबके कहथिन बुढ़िया के लगे जिन बैठा करा, ओकरे टीबी बा। अच्छे। खोखे त हमरे होइ जाए। हाँ, अच्छे, बतावा, अम्मा तोहे टीबी बा? हाँ, त ओ ना हो खोखिया आए ना, त उनके टीबिये धरे रहे, जान जा, जा। बूढ़ बुढ़निया हईन, बीमार सीमार त होते रही। अरे अम्मा के टीबी सीबी नाइन राजू की। हमरे टीबी ना बिटिया, ओके कहई दे। कुछ नाई ने अम्मा के। मीज दे, बढ़िया से दबाई दे। अम्मा के सेवा करबै ना तबै होत है। हाँ बिटिया। अम्मा टंगरिया पकड़ के खींच दे क्या? बैठी हो 17 जनी मीजे दबावे, अरे बाप रे। इहे राज पाए हैं तबै तो हमारे पतहुअन के बिगाड़े नहीं। का बिगाड़े है? तो है, तोहरे बस में बाइन का पतोही? तोहरे बस में बाटिन का? वो एक जनी ना, तीनों जनी लपटियान हैं। अम्मा गोड़ पिरात रहा, हम ई का होत रे, तोहन के काम नाइन घरे में और? अम्मा गोड़ मीजत रहे। के कहे रहा गोड़ मीजे? जे घरे में। पिरात रहा हमार, बोलाए है। के ताई नहीं आई गोड़ मीजे। ढकेलत हईन, कहत हईन। ढकेलत हईन। पकड़ के हमइन खींच। ए, जा तू हरिया। मारब एक लेड़ा ना तो बाहर आ जाबू अब। हाँ। आ उहे टंगरिया धइ के खींचे। बैठे अम्मा। नाही, मिजवाऊ थोरऊ, हमरऊ हईन। ये सिखवत है। नतिया हमरऊ हऊ। हाँ, तोहार बेटा। अरे मम्मी, रच के दबाई देत गए त का होई गवा? तू तो बिगाड़े ने हो हमरे पतोहुन के। ऐसे बिगाड़ा, ऐसे बिगाड़ा, ऐसे तोहू बिगड़बू। सिखवत है। हमार नतोहिया देखत हईन। का देखत है? हाँ, जैसे करत हऊ। कहो अम्मा, टंगरिया। तू अम्मा के खाना ये तै काम कर, तोका काम नाइन का घरे में? जैसे अम्मा खाना दे रहू, वैसे बा तोहे दई जाई त खाबू? अच्छा, मतलब हमहू के प्लान बनत का, ये सिखवत हऊ का? ऐसे ही सिखा। हाँ। उन्हन कुल देखत ये कुल सिखौते। का करे वो सिखइहीं? पढ़वा तो। देखा मम्मी, ऐसे ज्यादा दिन होए ना त हम अलगे होइ जाबै। हमसे देखा ना जाता दादी कैसे करत हू त। हाँ, अलगे होइ जाबू। कब लेके आई हऊ जौन अलगे होइ जाबू? कम से कम आजादी त रहे, दू रोटी हम खाब त दादी के पोई के त खियौबै। तोहरे में है कौनो चीज उठाए के देबै त कहबू जिन द, जिन द। जब तेल, नून, हर एक चीज बा तबो तू नाई देतू। काल इतना सब्जी बचा रहा रात की, तू हौदी में ना आऊ है और ये देत नाई रहू इनका। हौदी में भले नाई देबे, इन्हें खियाई के का करबै? अब बुढ़ाई जाई ना, कम खइहीं, जल्दी जइहीं ऊपर। अच्छा। इनका जियाओ का खियाई के और? ऐसे ही तो हम पउबू। पाउब तो पाउब। चला। तोहरी ने बनाए है, पाउब ना। पाऊ, खाऊ। आई ये टंगरी मिजवावत हईन हमरे पतोह से। ऐसे ही मिजवाओ। उन्हन मिजही, हमार तोहार छुबौ न करिही। हमार तो ना मिजते। हाँ, ना मिजही। हाँ, ना मिजही। ऐसे सोहरावत है। अरे बाप रे, नाही, हमार तो धई धई मिजिन है, मूड़ कौनो धरिन, कौनो गोड़ धरिन, मिजिन है। जस करनी ओस भोग हो ताता, नरक जात अब केउ पछताता। जैसे किहे बाटू हमरे सथवा, वैसे न तोहिए करिही हमार। ऐसे कैसे करिही हमार पतोह? जब करे देबै तब न तोहरी किने। अच्छा, बिगाड़े के त कोशिश जिन करू हमरे पतोहू के, समझ लू। आज से हमरे पतोहू के लगे उठू बैठू जिन, जिन बोलू और जिन बोलाऊ, कुछ काम करवाऊ, समझ लू। हम न बोलाई पतोह, न तोहू पतोहू तोहरे, और न उ कही, उन्हन वैसे ही दौड़ी आवत हिन, दादी दादी करत। उन्हन के तो हम देख लेत हई ना, चलत हई देखब घरे में। देख लियो। हाँ, अरे कि देखा, उन्हन मानत ही, उन्हन मानत ही। उन्हन न मनही तो हई मड़हा में कह देब, वही पत्थरे में अलगाई देब, रहू अकेले। हाँ, तू हूँ रह मड़हवा में ना, तोहू घेराई के उन्हन तरवा में कह दे। हाँ, बा तारा दुआरे। ये कुल तो सिखौते हो। बसवारी ब्या तारा बा। चल। सीखे सीखे एकदम मारत हऊ, खराब कर देत हऊ हमरे पतोहुन के। के पतोहू के? हमार न तो थोड़ो है, कुल देखत है ना। तोहन तो लियाए रहू बियाह के, कई रुपये दे रहू? अरे नाही। तब तो कुल बिटिया के दाब दाब दे देहू। हाँ, बिटिया के दे दिया। कई रुपये दे रहू बियाह में? हाँ। नाचत गावत नाती के बियाह में उहाँ लगाए, कुल नाचे गाए, पैसा कौड़ी लुटाए। अबे नाती के हम करबै नाई कि तू किहे रहू। जल लेके, धार लेके कूदत रही ने हरो हर। नाचे गाए से बियाह हो जात है। खर्चा ना लागत, खाली नाचे। लुटाए रहे। वो 5 हमार बेटा रुपया। वही देहे रहा, तू लिया रहो, कमाई के अपने नैहरे ससुरे से लिया रहो, हमार बेटा वही देहे रहा, तब लुटावत रहो। गोड़ मिजवावे चली हैं, टंगरिया एक दिन तोड़ देबे, सही हो जाबे। अरे, तब तोहरा टूटे। कौआ के तोड़े हमार? आय? के तोड़े? बताई, हाँ। ओने नहीं नतोहिए। अरे, नतोहियन के तोड़त ले ना, काट ले अब गोड़वा ही ओकर। ओने नहीं तोड़ी। हाँ। चला। आवाज निकाल नहीं हमरे सामने, बोला ले। जौनी दिना हमार गोड़ छुई दे, उही दिना उन्हन देखा। और हम खटिया पर जाबे, तोहार लगिहीं सेवा कराई। अरे जा तू। घेर्रावे लगिहीं, कहे लगिहीं। तू आजुस तोहरे लगे उन्हन देखाई गए ना, तो ना वही पत्तरे में अलगाए तबे के हाँ, देख जा, लेहू। जा अलगाए दिहू पत्तरा में। उन्हन से तो निपटबे करब हम। हाँ, जा निपट ले। हाँ। आई हैं हमसे झगड़ा करे। अरे जाओ हरिया, ना तो देखा मानत हीं, आवत हीं कि नाहीं हमरे लगे। खाना पीना लियाई के देत हीं, खियावत हीं, पियावत हीं, तो उन्हन के उ कहब तोहार जानब। कबहु छिरकतू नाहीं। सुखै रोटी देत हू हमई, खियावत हऊ। जानत हईन जौने बुढ़िया मर जाई, अकेलवा के चकेलवा लूटी। आई हईन। चलत हई निपटब नहीं ना, सब बोलाई थे। कहाँ गए रे कुल मिली हरा? मोटकी पतरकी, बड़की छोटकी, इधर आओ मझिलकी। आज के बाद से कान खोल के सुन लेत जाऊ, अगर बुढ़िया के पास देखाई गऊ तो हमसे बुरा केहू होए ना, बताई देत ही। का बा अम्मा, ओनहु त हइन यही घर के सदस्य ना। कुछ भी होई, हमार हइन ना, वो हम देखब जैसे हमें चलावे के बा। हमार सब एक नाई हइन। तोहर सब एक अजिया सास हइन, तो पहले हम हई ना उनकर, हमें जितना सेवा करत बने, जवन करे के बने हम करब। तू सबे जिन आवो उनके लगे। अब आज के बाद हम देखे तब जान लेत जाऊ, या तो अपने नैहरे जाऊ या तो अलगे रहत जाऊ। आखिर ओनहु तो हमार से के ददिया सास हइन। तो तोहर सबे के ददिये सास लियाए रहेन तो है का कि पहले हम लियाए रहे? हमार कहा करत जाबू कि पहले उनकर? तो वो आपके लियाई के आई हइन ना? हाँ, लियाई के आई हइन तो हम करब ना, जैसे रखत बने रखब, जौन खियावत बने खियाउब पहिराउब। तू से के होत बोले वाली? अम्मा, बुरा ना माना तो एक बात बोली, ऐसन बर्ताव ना जानवरों के साथे नहीं करते हैं जैसन आप करत हैं। तू हमें सिखाबू? दतवा वहाँ तोड़ब न, चली जाओ उठ के, चली जाओ उठ के। जात है। जरा अपन काम कर, खाना बनाओ। जात है, ऐसे तोरे संगे होए ना तब पता चले। अबे तोहें अलग से बोले के पड़े का? सब अपने मन के भई हइन, अपने मन के भई हइन। धाय गोड़ दबावा, धाय तेल लगावा, धाय कपड़ा पछारा। अरे बाप रे, बाप रे, जना नहीं बिने लियाई है बुढ़ना के। जारब इनका, हमें जवानी में बहुत जारे रहिन ना, जब हम उतरे तो खूब इनकर चलत रही, मारत रहिन, गरियावत रहिन, जैसे खियाए हऊ हमरे आए पैसे, हमहू तोहें बुढ़ाई दे देब ना। घबरात काहे हऊ? इन्हने कुल उही के पीछे पागल भई हइन बुढ़िया के। कौनो गोड़ दबावत हइन, कौनो मूड़। अब काले से मूड़ धोए है, नाई कहीं तेल धई दे रच के। हाँ, कुल उहे सिखाए बा, पढ़ाए बा, ओकर जिन का बूढ़ा? ए, तेरी की मेकअप वेकअप होती है का, तो जात हो का? कहाँ जाबे? तब कितना सजत बजत हो के कभी दू? का सजत बजत है, बार बान्हत है, रच के मूड़े पे तेल धरत है, तोहार सब वो जरत है। और धरत हऊ, और कितना रखबू? बुढ़िया पीछे पागल भई हाथ गाँव। कहाँ हमार सामान ये छुअत हो? कैसन तोहार समनवा? उहे तो रोजे लगावत रहा, रोजे बार तो अब ना लगाऊ, हमार आई, हम अपन छुए ना देब, अपन खरीदू वही लगाऊ। कहाँ से तोहार रहा? तोहार भाई बाप दे रहन का? हमार भतार लिया के देबा। तो तोहार भतार रहन, हमार बेटवा नाही हन। छू जिन हमार सामान। तोहार बेटवा जब रहा तब रहा, हमार भतार है, समझू कि नहीं? तोहन के का होई गे रे? ये बुढ़िया पढ़ाई देब का? बुढ़िया का पढ़ाए? एको सामान छू जिन, जनतू नहीं? हथवा चलत हमार, ढेर बोलू जिन। ये ऐसे चाप दे। अच्छा। बढ़िया। मतलब उ सिखाई पढ़ाई देहे बा कुल सामान छुई हमार। चल अच्छा, बहुत तेलवा त बिसर गई। एकर भाई बाप लिया के देहे रहा। कहो ए बूढ़ा, कहाँ तेलवा लगावत हऊ हमार? हाँ? कैसन एक जनी गईन ऊ लइके, अब तू चली आऊ लइके। हमार तेल जिन छुआ कर, समझू कि नहीं? हमार भतार लियाई बा, अपन जा मंगाई ले। तोहर भतार लियाबे त हमार बेटवा लियाबे, दा एहर। तब आ ढोलवा दा दे, चली जाबू ऊपर, समझू कि नहीं? कुल मिली राय सल्लाह बांध ले हइन का? ई का होत हमरे साथे? ई लगत बुढ़िए कुल करे बा। अब बुढ़िए के समझावे के पड़े। कजनी कैसन कुल बदल गए हइन, अपन रंग देखावत हइन। जैसे हम करत है लागत वैसे उल्टा गेम होत हमरे संगे। अब ऐसे जात है अम्मा के लगे, अम्मी सिखाए हैं ना, उन्हीं से मिलब। आज नतोहिए हमार धोतियो नाई धोइन, जाए दे धोइ लेत हई, का भा। आज कतौ हरख दिहे होए मोटकी, मोटकी बड़ी खराब बा। कहो हे बूढ़ा। का? हाँ, यहाँ बैठ के धोतल्ला धोवत हो। हाँ। और का हमरे पतोहियन के सिखाई देहु? का सिखाई दी है? का पढ़ाई देहु? आजकल एकदम छरछरात हइन, का जानी काहे के। अखिया बिगड़ गई हैं। जैसे करत रहू ना, वैसे कुल अखिया देखिन है। का अखिया देखिन है? हमें मालूम बा तहीं पढ़ाए होबे। काहे के तेलवा छोड़ लिहू, रोटी सुखई परोस दिहू। उहे तो उन्हन हमरे साथे करत हैं। करही, अबई का देखत हो भाई, बहुत भोगबू, बहुत करी। रच के तेल लगावे लागे, रच के ओकर बार बान्हे लागे, तो ऊ छनछनात, ऊ छनछनात, कहत हमार है। भले। तोहई सिखे पढ़ाए होबू और के। उन्हन के आँख नाई बा। अगर हमार पतोह मारे से, एका जान लहो, तोहार न झोटा उपारे तबई के। अरे, तब उन्हन ना उपरही तब जा, एक दिन छुई दे हमें। नहीं तो समझाई दू, तोहरे कहा उन्हन मानत हिन, तोहई बिगड़ाए हो। हाँ, भले मानत हिन, मनहिन का करिन, न तो है। इतना दिन हमरे पतोहन का आवाज नाई निकलत रहा हमरे सामने, और आज उन्हन के इतनी हिम्मत, टिपिर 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 हऊ बन बिच्छिया जौन बा। अच्छा। ऊ तो और बोलता। भले बोलता। अरे तो मरतंगही के बा, एक्का दिन नोटवा मसक देब त ना मर जइहीं। हाँ, तो मसक वही भीतर आई। मसक यो बता देता ही। मसक देबू तो ओकर माई बाप अही ने, तोहई ओलियाई देही खनवा में। तू, हमें वे जनतू ना, हम बहुत खतरनाक में ओलियाई देही। बहुत खतरनाक है, खतरनाक। तू का खतरनाक हऊ? ओका ओन्हन का माई बाप नाई बाटे। दांत तोड़े है ने, ओकर भतार नाई बाटे ओन्हन के। ओन्हन का भतार बाटे। तुहिन खराब करे हो हमरे पतोहन के, का जान लहो। समझ लो। जा खराब किहे, जौन करे के होए, तौन कइ लहू। अब बड़की के जिन मिलाऊ, एक दू जने के तो खराबे करे हऊ ना। अब हमरे बड़की के सीधे साधे ओकर जिन भरमाऊ। बड़की के बाती में। बड़की के तो ऐसन सीखे बड़की ने, तोहई खूने धई के। का खूने? मुसरे, मुसरे ना खूने से तो कहू का। जौनी दिन खूनही ना, वही दिन देखा हम का करी थे। हम सिखाई से नाई केहू के। केहू के ना बोलाई, न ओसे बतलाई, न कही, उन्हन अपने दौड़ी आवत है, अपने मीजे लगही, दबावे लगही, खाना पीना कुल देवे लगही। भरत हऊ ना। हाँ। मीठ मीठ बोल बोल बर्बाद कर देत हऊ हमार घर एकदम। तोय का कही? आई हैं हमसे झगड़ा करे। उन्हन देखत थोड़ा हैं ना, आई रहिन चटकोर साड़ी पहिर के देखावे। लुगरी हमई दे देहे है, साड़ी अपना पहिरत हैं। आई रहिन देखावे। का भा दादी? अरे भैया, जैसे करत जात हऊ न तीनों जनी ने, भले करत। अरे तू दादी चिंता जिन करा, जैसे जैसे तोहरे संगे करे हइन ना, ना बूढ़ा क चार दिन हम देखा तोहरे गोड़े गिरवाई देई। अच्छा। त हमहू तहार न तो हूँ ना। अरे बाहर न तो तीनों जने प्लान बनाए हैं, जैसे तोहसी तेल छोरे रही, वैसे छोटकी से छोरवाए, वैसे मेकअप सामान छोरवाए। भले और जात ही वहाँ खाना मंगही ना, दू ठो रोटी झूरे दे। हाँ, सुखई, सुखई। तब देख ना तोहरे यहीं गोड़े गिरही त कहू। हाँ बिटिया, इहे कहत हई न तोहू। तोहार हाथ गोड़ जोड़त हई। अरे नाही दादी, तू का जोड़बू? हाँ। रहे धोतिया अब हम सब धोई देबै। हाँ बिटिया, धोई दिहू, आई। चोरी साउ धोई टांग चली जाबै। चला, ठीक। बुढ़िया बा। बात अबै नाही धोए रहे तू। चला, अच्छा। आवा। चला बिटिया, आवत हई। वाले न तो हमार ठीक बाटिन बहिनी, दुई के दूनो तीनों मिली, हमार सेवा करिही, ओथा करिही, खाए पिए के देत हईन, खियावत पियावत हईन, गोड़ हाथ मीजत हईन। अब झंखई हो अपने दिने राती की। भूख लाग बे तनी जोर से, चलते खाना मंगाई। बड़की कहाँ गईन? अब इन्हन दुनू से तो कहा बना, इन्हन दुनू तो हरराई हरराई गईन। बड़की हमार ठीक बा, उ लिया के दे खाना हमें कुल चीज। और ये इन्हन तो जरत हइन गाड़ी के बले, काऊ इन्हन दे, इन्हन से कहबे न करब। ए दुल्हनिया बड़की, नाम लेके बोले के परे का? अम्मा। खाना लिया, हमरे भूख लाग बहुत जोर से। एकदम इन्हन आज दिमाग खराब कर दे हैं, परेशान कर। का भा अम्मा? अरे खाना लिया तू, भूख लाग बा। खाना? हाँ। अरे अम्मा, रुकी जा तू, खाना लियाए हम की। ले आवा, तोहई देखे अच्छी हऊ, इन्हन दोनों तो का जानी का होई गे बा, वही बुढ़िया के चक्कर में। ला अम्मा खा, खा अम्मा खा। अरे ती खाना हौ? ई खाना नाई हौ? ई कवन खाना हौ? खाली सुखई रोटी? अरे इहे त बुढ़िया दादी हमार रोज खात रही, निक लागत रहा उनका। उनका बिदत खाना रहा, अम्मा तोय खाना नाई देखात ई। दाल ओल चुक गए, हमार बेटवा बेटी के दाल सब्जी ना खाई ही का? तोहे दाल देबै। आ दुनो मिली छोटकी कुला अगबिसही के मारा पूरा दाल पीने आइन, आ हमार बेटउआ सब्जी खाई नहीं, सम्मा बा नाई, एडजस्ट कइला आज। अरे त नून अचार नाहीं रहा, पियाजौ नाहीं रहा घरे में? अब जानथू अचार हम त बनाए नाहीं है, छोटकी के नैहरे से आई बा, तब छोटकी से भले मांग ला। ओसे का मांगब? जाए दे, हम सुखे रोटी खाबै। ले बूढ़ा, ले चापा, जैसी करनी वैसी भरनी। अम्मा, निक लागता? नून देई का थोड़का? रच के नून दे देई? नून का देबू, आग दे दे। तोहूँ ऐसे हऊ जरा रहा। कुल मिले के उहे बिगाड़े बा बुढ़िया। कैसे बूढ़ा हमार खात रहिन, सही बात है। जैसे हम करे अपने बूढ़ा के संगे, वैसे हमार पतोह हमरे संगे करत हइन। लागत है यही बिने करत हइन उन्हन। देखे हइन जैसे वैसे ही। बतावा, बूढ़ा के हम इतना अगत करे रहे तो उन्हनहु हमार करत हइन। अब हमें समझ में आवत कि बुढ़िया हमार कैसे रोज एक एक रोटी, दो दो रोटी खात रहे, सुख है भगवान, हम ऐसे देत रहे तो ऐसे ही पउबे ने। चलत हई बूढ़ा के अपने मनाउब, नाहीं तो ऐसे इन्हन आगे देखिहीं और त और हमार अगत करिहीं। लिया अब उन्हन के कह देब सेवा करें, उन्हू के सेवा करें, खूब हमरो सेवा करें, तबही उन्हन लागत सही रही। उन्हन समझदार हइन, पढ़े लिखे हइन, हम त गंवार हई। जाए दे, हम खाबे न करब रोटी। जात हई बूढ़ा के मनाई के लेके आउब के। अरे अम्मा, हमें माफ कर दे हो। का माफ कर दे? अरे अम्मा, हमरे से बहुत बड़ी गलती होइ गई बा। कौन गलती होइ गया अरे तोहसे? तोहई जवन नैहर थकाए दे, चला घरे में रहो जवन किहे बाई तवन हमरे साथे हम होत बा, कहत बाटे। दुइ ठे नतोह रहिन, उन्हनौ के हरक दिउ, धोती हो पड़ा बनाए कचारिन कही। अरे हम कचार देबे, हम कचरवाउब उन्हन से, तू घबरा जिन। हाँ। हमसे गलती होइ गई अम्मा, माफ कर दू हमें सही में। अच्छा। दा तोहार गोड़वा मीत देई। हाँ, अब सुधर गया का पतोहू? सुधर गए। काहे के? अरे तू न जनबू। हाँ? जाए दे, जौन भा, अरे, जौन भा। तोहरे सथवा कुछ भा है का? नाही, हमरे संग कुछ नाही भवा है। तो ये कुछ किहिन का? नाही, हम सोचत रहे ना कि हमसे बहुत बड़ी भूल होइ गई। अब तीन तीन पतोह हमरे, अरे गलतिया रच के बताई दे, काउ किहिन, काउ नाई, का बताई, बतावे ले बा। हाँ? हंसबू भाई। अब का हंसब? हंसै लायक होए हंसब, खुशी होए लायक रहे खुशी होबई। अरे अम्मा, जब हमार पतोह हमें सताई, रचिक सताइन त हमरे एहसास होइ गया। हाँ, हाँ। तो हम सताउब तोहई कितना तकलीफ भवा होए बतावा। अच्छा। एक मारा हमें गलती का एहसास होइ गया हमें। अच्छा, सुधर गया? हाँ, सुधर गया, आँख खुल गई हमार। अच्छा। चल, आज से तू घरे में रहा, हमरे सब साथे। घरे में? हाँ। हम कही यही घमवाई में रहब। नाही, घामे में जिन रहा तू, आज से चला घरे पे उलरी रहो, तोहई उठाई न देबे। रोज पतोह यही घमवाई में सोई रहत रहे, मच्छर काटन, ऐसे मारी, ऐसे मारी, मारी, उ भभाई लागई हाथ गोड़, भला नाही, आज तोहरे काटे त कल हमरऊ काटे, उके जाने धरा रहा है। अच्छा। हमार आँख खुल गई। उ दाई के परैया जवन कहत है, उ धरा रहत। हाँ, पतोहू धरा रहत है, सुधर जवन किस्सा कहब ना, कहावत उ सही हवे, झूठ ना कहावत हवे ना, उ सही हवे। चला, अच्छा, कौने घरे में तू चला घरे में, हम तीनों पतोहन के बोलत हई, चाय पानी देही, कपड़ा लत्ता कुल करिही। अच्छा। तोहार करिही, तब ओकरे पीछे हमार करिही। हाँ, चला। हम पहले तोहार करवाओ। चला, पतोहू भले केहू। माफ किहू कि नहीं, पहले बताओ। माफ कइ दिहा हम। नहीं, बतावा सही। नहीं, माफ कइ दिहा कि हमरे बहुत जना टेंशन बा। इतना भय पतोहू कि सुधर गयो, नहीं तो बहुत हमें दुख रहा, बहुतै दुख रहा। न तो ये आवे खुशी होइ जाई, तू आवत हमार जियरई जर जाई। नाही, हमसे गलती होइ गया, आजुक बाद कब्बो कुछ न करब। लेके दौड़ी आवा, तेल ले देत रहे, न तो ये उहो छोड़ लिहू, उ कह लिहू, इहे कुल हमरे बहुतै कष्ट रहा। चला। कहत हई माफ किहू कि नहीं, पहले बतावा, हम गोड़े गिरत है तोहार। हाँ, गोड़े गिरे जिन, अब माफ कइ दिहा हम। पतोहू इतना ना है, कठोर ना है हम। चला, अच्छा, दयालु ठीक बा, लेकिन पतोहियन से कुछ जिन कहो कि काहे के लिए आई आइन है। अच्छा। देखा, हम सास पतोह है, समझ लेबै। हाँ, हाँ। उन्हन है ना, अक्कल के ताना मार देही, त हमार का रह जाए। नहीं, हम केहू से ना कहा। हाँ। हाँ, चल। चला, अपने न तो हुक लगे तू। चल। चला, चला, चला। हम पतोहन के लगे लिया के चलत हई, कुछ बोलू जिन। नहीं, हम का। चला अम्मा, आवा। ई बैठे। हाँ, भैया बैठत हई। आजु से खटिया पर सुतरे के नाई तो है, बता देत नहीं हई। बिटिया, खटिया हमार पतोह तीन तीन ठइन, हम के तभी न हई। हाँ, चला। आजु सुतरे न देब। हाँ, ए दुलहिन। जना सुधर गया हो, इतना ही बहुत बा। यहाँ कुल मिली। का बा अम्मा? जा चाय बना लिया अम्मा के दत्ता, मूड खराब बा अम्मा के। का दादी? हाँ भैया। ए छोटकी, आई गया ना? जे पानी लिया अम्मा के दे हमरे। ठीक बा, लिया। हाँ लिया जल्दी से। हे अम्मा हो, पहले तो तू हमें सबे के माफ कइ दिहू। का तोहे सब माफ कइ देबे, जितना बड़ा हम से के कोनो इरादा ना रहा ऐसन करे के, खाली हम सबे ना प्लान बनाए रहे कैसे करब ताकि मम्मी के सबक मिले। और दादी अपने लगे आई जइहीं, त अम्मा प्लीज माफ कइ देहू। अच्छा, ई प्लान चलत रहा। हाँ। कुछ भी होए, हम सुधर त गए, हमें एहसास तो होइ गए। जैसे आप हमार सास है, वैसे आपके भी तो ये सास है। अम्मा, पानी दे पहले। अब देखा अम्मा, पूरा परिवार मिल के बाद कितना अच्छा लागत है। अच्छा लागत। तब का हम अपने पुरनिया के छोड़ दे रहे, बतावा, हमरा ही गलती रही कि। पी ले दादी पानी साफ बा, पी ले। जैसन करे वैसन भरे, वैसन ही पाए। रोज ऊपर से पिवावत हो, डेरात ही ना, आजा ऊपर से पियत ही। जा चाय बना लियाओ दुल्हनिया ताई, कड़क चाय बनाए एकदम अदरक डाल के। मुँहा। चाय पीबू अम्मा? हाँ, बनवावा रच के। जवन चीज खाए पिए के मन कहे बताऊ, अब संकोचाऊ जिन। बहुत सुखै रोटी खियाइले है। और छोटका दुनौ अम्मा आजू जवन कही तवन सब जनी सुनू। ठीक बा दीदी। हाँ, और पीबू अम्मा? नहीं, अब न पिया। आपन सुधर गए ना? हाँ। हाँ, अब अम्मा सुधरत हैं धीरे धीरे। और दलिया में घिउ नाई देवा। घिउ नाई दे जाओ। अचार दे दू। हाँ। ठीक बा, हम चाय बना देती तब। हाँ, जवन मांगे तवन दिहू। हाँ, सुखै अब न देबू। हे अम्मा, सड़िए छोड़े हो नला पे? हाँ। जात ही तब हम तार सड़िए धोए जा, धोए दे। धोए दे। और अब यहीं रहू, कौनो दिक्कत होए, तकलीफ होए, बताऊ। अच्छा। और तेल नून हर एक चीज अब तोहे बिना चोरावा ना जाए, कि नाई मम्मी? नाही, के तबिन चोराए जाए, पहले वो खाए ले। कई दिन रहबू, बहुत जीबू, 10 साल जीबू। आजकल भगवान खुदे देखत हऊ, 60-70 साल मनई होतन, उठाए ले जातन। हे दुल्हनिया। भला जय दिन रहबू सुखी से तरह, कुल तोहरे त देन है। कुल हमरे बनाई हो बिटिया, तब दुख देत रही। जानू, कुल हमरे बनाई। अब उनहु पछतात ही ना अम्मा, माफ कइ दो उनहु के। माफ कइ दिया। चला, अम्मा जात ही हम साड़ी धोवे ना। माफ। जा धो दे। अब दुल्हनियन से कह देबे ना, पहिले तोहे खाना बने के दे देवा करही, ओकरे बाद ही हम खाब। तब। तोहे खियाए के तबे खाबे। हाँ, जना सीख त गऊ। तो सीख गए का, हमारा आँख खोल दिहन इन्हने। हाँ। नहीं तो हम का करे सुधरित। अब न देबू सुखै रोटिया। नाही, सुखै रोटिया का देबे। ओलरा, आराम करा तब। हाँ, ओलरत हई। अब अच्छा। अबे उहे सोचत हऊ का? अरे, सोचत नाई है, जवन अब कहि देहे ना गलती करब, ना गलती करब, कान पकड़ ले तोहरे सामने। देखा, सुख बिसर जात है, दुख नाई बिसरत। कान पकड़त है या दुनू ना तोहरे सामने। हाँ। अब ऐसन गलती ना करबई। अब हाँ सोई जाई खटिया पर, टंगिया घेराई के ओहर कई दे। अरे नहीं, ऐसन के घेराई दे, के करे इतना हिम्मत बा? अच्छा, चला ठीक। हमरे रह देबे। चला ठीक बा तब। चल। आराम कर तू। चल ना, तोहू आराम करत हई। चल। लियाओ रे दुल्हनिया, चहिया लियाए। बना। देखत हई हम अम्मा ना। हाँ, जा। तू ओलरा, आराम कर, फैलाए लगो। हाँ, गोड़ फैलाए। हम जात हई, चाय लेके आवत हई। रच के दूधवा ज्यादा ना आऊ।